अरे ओ बहिनी, हाँ, तुहिन से कही था, ऐसे चोरी बहुत होती, बहुत चोरी होती है। बड़ी बहिन के हमरे चोरी होइ गया रात का। हाँ, संझइने मनई देख के टार्च मार के घर मा पहुँचबे न करिहैं। हाँ, और लाइट के कौनो भरोसा नहीं, कब आवे कब चली जाए। और लाइट दप दप करत ही, वही में चोर आए, चुप्पे कहूँ डेहरी पीछे लुकान है। और रात के सबे जब सोए के चुप्पे पल्ला खोल, सब बटोर लइ गए, सब बटोर लइ गए। हाँ, ओ बहिनी, सब बटोर लइ गए, कुछ नहीं छोड़। गोड़े पायल तक लइ गए, नकुना के नथुनी लइ गए, काने के बाला छाला निकाल लइ गए। हाँ, ओ बहिनी, चोरन का पूर न लगी, उनका यह करत बीती। हाँ। लेकिन आजकल के मेहरुअन का जनते हो। हाँ, दिन भर मोबाइल देखत ही, हाँ, पिक्चर, रात का सोई जात ही। हाँ, मच्छर के दवाई लगाए सोवत ही, कहूँ मासा ना काटे, देही पर मासा बैठे ना पावे। हाँ, का कहत हूँ, ओडोमास, पोडोमास, ओडोमास, हाँ, वह सब लगा लगा दो। मानत ही पतोहिया, सेवा होत ही, कवन मेर सेवा होत ही? गोड़ हाथ डबोटा जात है कि गोड़ हाथ? तब तो कहा हम कसर नाहीं लगावत है, एकदम मुँहे पे कहत ही। अरे बहिनी, बुरा ना मान्यो, अब हम पूछ बैठन कि गोड़ हाथ डबोटा जात है कि गोड़े हाथे परत है। हाँ, हाथे सेवा होत ही कि डंडा से सेवा होत है कि लोढ़ा से सेवा होत है? हाँ, ना कहो, एक जनी हमरे गाँव मा सास तनी भर बोली, हाँ, अरे दादा ना पूछो, पीढ़ा भाई, कई चक्कर दे चुकी। हाँ, बड़ा बड़ा मान मनौती के बाद उनके बियाह भवा रहा। हाँ, तब आई है तब से बड़ा सेवा करथी। ए जीजी, हम तुमसे एक बात बताई, जनते हो बगलिया, दमाद हेरी नहा कहीं बहुत नीक है, अब बिटिया के लायक घरे छोड़ी गा, अब सेवई पखवाई। क्या करिए? हाँ रे दादा, हाँ रे दादा, ये अब ये असवई है, असवई। हाँ रे दादा, बड़ा नीक किहिन, हाँ, देख सुन के किहिन, ओकरे बाद का भा दादा, घरा छोड़ी के। हाय, हाय रे दादा, कहत रही हमरे ऐस दमाद अस कौनो दमाद नहीं। गाँव में हमार दमाद सबसे हीरा है। हाँ, हाँ, अभी का भवा? हीरो हेरी ना हीरो। अब का भवा छोड़ी गा? ओ बाकी की हमरे अस दमाद नहीं, हमरे अस कोई बियाह ना करी, हमरे का कोई खर्च नहीं किस, हमरे का कोई चढ़ावा नहीं, सब मेर कहीं सुनबई किहू। ओ बहिनी, हमका ना कहो, दारू पिया था, दारू सुना पिया था, मानी बर्बाद कर दी, चौपट कर दी। अब तो हियाँ पखवाए से आवे, अब हियाँ से आवे पखवाए। हाँ। दादा घोरावत है, लागत है। हाँ, आवत है। घोरावे लाग मर्द, यही मर्दे से, ए बहिनी, हमहू बहुत ऊबी हैं, बहुत ऊबी। हाँ, यह है शराबी कबाबी नाहीं है, लेकिन मामलेदार बहुत है। कहूँ हम बैठ जाई, अब का बा, काम धंधा करके सब फुर्सत पाए ना, तो सोचा छत पर चली जाई, कहीं थोड़ी देर आराम कर ले, थोड़ी देर बैठ जाई, तुसे बतवाए लागेन का बा। हमका देखत नाहीं है, तैसे छटपट छटपट करे लागत है। हाँ, जीव नाहीं लागत है। अरे का करती हो, ये बैठी रहबो? हाँ। ये कै दुलहिन आई है? अब इनका ना चिन्हियो, गाँव के सर जे आवे हमसे मिले, ते कहे तोका अता पता बताई कि के आए, के के दुलहिन आए, केकरे घर के आए, तो ई बताओ ना पइबे, तू बताओ आपन। कुछ खाई पियू? तो तोहरे खातिर समोसा लइके आयन है आज। हाँ, हम कहा लिए चली समोसा आज। हाँ, समोसा खवाई दी। समोसा लायन है, चटनी लायन है, मौसम देखत ही। हाँ, बरखा लाग है, और 2 दिन से पानी नहीं छिमछिर भा है। पनिये बरसत है, तो हम सोचा कि तोरे खातिर समोसा और चटनी खवाई दी तू का। आज बहुत मुहान हो। आज बहुत मुहान हो। हमरे खातिर लाए हो। अरे तो खाए ले, अब जिंदगी में समोसा लइके आए हो। हैं? कबो और कुछ लइके नहीं आए हो, आज का बात है? हाँ। मौसम तो ठीक है, ये है, मौसम तो हैया पकड़े है का? मौसम का, हाँ, मौसम बड़ा ठीक है, हाँ। है तो ज्यादा हमसे बनो ना, ज्यादा हमसे बोलो ना। हाँ, हम जानी थे तोहरा नियत का, मर्दन का नियत, अरे दादा, आज बहुत मुहान हो। नहीं, नहीं तो मुहाओ ना, बहुत ज्यादा मुहाओ ना, सब समझी थे हम, खग जाने खगही के भाषा, हमसे ना उड़ो। तो तुका नहीं मुहाई थे, तो केका मुहाई जात है? लुटावन औरो कोई मुहाई जात है? मेहरारू हमार हो तो मुहाब ना। अब तू का जानो, तू का जीव से ज्यादा मुहाइत है, लेकिन अब यह है तोरे आगे पीछे नाहीं लाग रही थे, आगे पीछे लागे वाला काम नाहीं है, लेकिन कोई अपने मानत नाहीं है, से कहे लागे थे। हाय रे दादा, हम तुका जीव परान से मुहाइत है, तोरे स्वार्थ नाहीं है हमरे अंदर। स्वार्थी नाहीं है कि तुका खाली ऊपर से मुहाई, हियाँ करेजे से मानित है तुका, करेजे से। मुहाइत बहुत है तुका, एका ना जानो, बहुत मुहात है लुटावन, लेकिन यह है बस दिन भर घरे नाहीं बैठे रहते, घरे बैठे वाला काम नाहीं है हमार। बहिरे निकरी थे चार दिन से, जान पहचान ही, खेत पात है, सब जगह आवे जाए के पड़त है। हाँ, तो आओ, जल्दी आओ फिर। और तुहूँ काम धंधा किए हुए थक गई हुए, जल्दी से खाए पी लियो। हाँ, ओकरे बाद में फिर पहुड़ो बैठो, कहूँ रोके हन कुछ। हाँ, आओ फिर आओ। हाँ, आओ। ठीक है बहिनी, जाओ फिर, हमहू चली कुछ काम धंधा कर ले और फिर आयो। हाँ, फिर आयो, मौका पावा करो, चली।